हाँ, आग खाबा? हाँ। रुका, घर में आग लिया। लेके आवा। हाँ, लिया, रुका। रुका, रुका, आग ही खा ले तब चलता ही। अरे ससुर एकदम पगलेट, यहाँ का बताए तो का, हियाँ आवा। हम ना जाब, हम आग खाब। अरे राम रे, बुढ़वा ना जाड़ा हमेशा सोवत रहत है। का जानी केतना इनके भाई चापे रहत है। करे का है यहाँ? तोहका ना देखाता है? यार, सिंगार दानी लेके सिंगारे पटार करा तू बुढ़ाई दाई। हला तू चुर्री मुर्री खाइ ला और जवान हो जा, बल्ला। चुर्री मुर्री खियावत है नहीं, धरे का? खाइ ले। कहाँ जात है लाल लिपस्टिक लगाई के, हाँ? कहाँ जाबै, कतन जाबै? काजर लगावत हन बुढ़ाई दाई, इनका देख लिया छी। बुढ़ना। लाइयो तोहरे लगाई देई, तू जवन है टोकत रहत हमेशा। हम का करे लगाई रे? आँख पिरात है। आँख पिरात है ये। लगावे ना देई ही। 12 बजे सब आँख ना पिराए। अरे देखो, देखो बिजली ना गिर जाए कतहूँ। लगाए ले। लग गवा, ठीक लागता? हाँ, एकदम नागिन देखात है उ है। आ टिकुली बहुत बड़क लगाइल है यही। सही लागत ही? मलेच्छ लागत है, मलेच्छ एकदम। मूड़ जिन खसकाव हमार, हे, हम फेंक फाक देब तार हम बक्सा फक्सा। बुढ़ऊ तोहसे ने पूछबे बेकार है। जैसा उमर घटत है, वैसा संग के जवानी चढ़त है हो। बुढ़ना नहीं ते। तू ज्यादा ही बोलत है, बुढ़ाई जाई। मार दे, तार दांत तोड़ देबे, हम ज्यादा बोलबू हमसे। सोवा अच्छा शांति से। सोवे देता हो तू? आज गाओ खटिए बैठ गयो मचमचाए खातिर। तो काव करी? बैठबो न करी हो। पगलेट के ताके। हाँ, हम तो पगलेट ही है, तू ही बहुत सरेख हया। बाबू। का हुआ है? बाथरूम बनवाए देता ना। काहे बाथरूम रे? हैं? हम बहरे जाए थे, सब देखत हन। तो देखत है, रात चली जावा कर 4 बजे उठ के। अच्छा। दोपहरी सोए के उठबू त का होए? ओका ना बनवाबो तो नहौनी बनवाई दे। नहौनी फानी कुछ ना बने, नलका पे नहावा करा। तो ऊ मनई देखत हन। मनई देखत हन ना, साड़ी से घेर लेवा करा। अच्छा, हमें पैसे दे बाबू, कुछ काम बा। का हो पैसे? पैसे उड़ाबू हो, उड़न बाज भैया हो। सामान लेत। सामान लेई है? सारा सामान तोका हम लाउब, तो कुछ सामान ना लेके बाटे, जा अंदर जा। जौने चीज कहत है, तौने नहीं आ देता है। हाँ, मेहरारू गाँव गाँव जाके देख देख, फिर देखत हो जवन लेता ही नहीं। पता न का दे देता है हमका। अरे ये कबो धन जिन कर जाए खाना साना बनाओ। बुढ़िया तोरे कलाकारी है, जौन ओका बढ़ावा देही इतना, बोलत बाटई है। का हमार कलाकारी है? तहिन कुल कहे ही है। का करे है बताऊ बा? अरे तू देश की माई हऊ है, हरामखोर। ज्यादा जिन बोला ढेर चढ़ चढ़ के। हाँ, देश की माई यही हो। सिसल्ला ले गए ही नहीं, टिकुल्ली लगावत है नहीं, बुढ़ाई जाए, कान नहीं के का दिखाई है ओए। तोहका देखाऊ, देखता काहे नाई? अरे हम ना देखब तोहार सकल चोनिहारे से बाटई है। दूसरे देखत ना का करी, हमार देखबा दहिजर नाती नहीं। हाँ। ऐसा कर करत रही। भाग जा खुरपही ना, फरवस न मारना, दतो टूट जा तोहार महा। जा तही ढेर दिन बोलब हम। काऊ, काऊ बाहर बताओ चाहिए, हाँ? बताओ आज, काऊ वहाँ? दुष्ट कताऊँ के। अब हाँ? सहूर नाय बाटे, हिमान से उसके से बात किया जाता है। बैठे बैठे चाप के बौरान है। जा तही सोवा ही। तै खुदा ही बौराई गई, भाग नहीं ऐसे। हाँ, भाग गए भाई। अरे, जा तू, हाँ, उठा जब लाठी हम। आवा, पता न कहाँ तोहार नैहर बा, 1 घंटा लगाए घामे घामे दौड़ावत हो हमका। हाँ, हाँ, जैसे तोहे पता नहीं हमार नैहर कहाँ बा। कहाँ बा? तोहे ना पता बा कहाँ बाटे? हमका ना पता बा। तो बियाहवा कैसे होई गवा? पता ना हमार बियाह हुआ बा। नाही तोरे बाप के भरहन। चला आवा, बोला ना बढ़ बढ़, ठीक बा? नदीगाड़ू नाही तो। 3 साल बियाह होई गवा, नहीं पता ना हमार ससुरारी कहाँ बाटे। अब हम वही बियाह में गए, फिर कहाँ खत्म गए एक बार? कहाँ खत्म गए? तब तो याद है कि नहीं? रोड कौनी के रही, कौनी के रास्ता रहा ना? हमरे कुछ ना याद, हम जानता हूँ रात में ना हम मारुति में बैठे रहे, कुछ देख नहीं पाए रहे। अरे राम रे, मारुति में बैठे बैठे बियाह होई गवा ना? अरे, त का हम रास्तो देखत का होत रहे? तोसे बियाह हमार का मान जिंदगी एकदम नरक बन गई। चला पछतात आवा, ही। बोला ना। ए बाबू, बाबू। का बा रे? तू दिन भर सोवत रहा था, हमें पैसे दे दे। का करबी पैसे? हम मेकअप सामान लेबै। मेकअप ना है, पड़ोरवा लगा दे तुम धरा बाटे घरा में। अम्मा के तो ना कहत पड़ोरवा लगावे के। हाँ, त अम्मा तहार बुढ़ापा है, बुढ़ापा हमरे ओरी लगावत हैं, जवान लड़की ना लगावत हैं, तो अबे जवान हऊ है। उनका देखी तो मेकअप सामान दे रहा था, तब ही लगावत रही हैं। हाँ, तो लगावत है तो बुढ़ापा ही नहीं। बुढ़ापा है, बुढ़ापा के लगाई जात है जवाने के। हमसे का बोधा जिन काल कहा था पतोहिया। हाँ, पतोहिया। हाँ, आज जबर हफ्ते लागे, मैं गाल लाल हो जाता हार। ये का बा? नमस्ते बाबू। जिए निके रहा बिटिया। नमस्ते। जिए, जिए निके रहा। मनई है ना और क्या है? मामन से दुआ। ई बतावा, तोहार जवन माई है ना, मतलब जवान है ना? अरे पगलू, माई ना हो, भौजी है ना हमार। अच्छा, हम कहे तोहार माई है ना? नहीं। अच्छा, ये तोहार दुल्हा है? हाँ, हमार दुल्हा ही आटे। तो लड़कियन के नहीं काजर उजर लगाई के आई हैं? अरे उनकर माई ना ऐसे ही बाटिन, का दिन में बेटवा दूरी जाए, नजरिया आई जाए। अरे पेटिया थीम लेता कहन बाबू। अरे राजू, एकदम पगलेटा यहाँ का, एका धरे तो निचवा पहुँच के बाटा है। कहाँ रखे? हमारे कपड़वा धई दे। सही पगलेट बाटे ना, ऐसे उनसे जिन बात करा करा, सीधा सीधा। अरे ससुर, एकदम कैसे रहत हो इनके साथ में? जैसे हेरे रहा दमाद, वैसे रहत है। बियाह वक्त इतना पगलेट ना देखात रहे नहीं। उ रहन पगलेट, पहले ही पता ना रहन केहू के। और समझा? लागत ना? ए, हमका ना अपने बाबू से 5 रुपये देवा, हम गोलमिट्ठी लेब। चुप रहा, तोका कहे रहे ना, ये ठीक से रहा की। ठीक बा। कहो हे भाई, ये है। हाँ। बिटिया हमार दुबरान चली कि कांटा होई बाटा, ये खियौता नाई का है का? अरे देखा, वहीं बैगवा में ना काजू, किशमिश जौन है ना, आलू, मुनक्का कुल रखे बाटी। डगरिया पे भुकावत आई है, ठीक बा, देख ले। बैगवा तो एकदम हलुक लागत है, कुछ है ही ना बे में। अरे तो खाए खत्म कर दिया बाटिन। का कही, हमार किस्मत फूटी है, हमार कजनी कहाँ बियाह करवाई दिया, खाऊ बरे तरस जात ही, पूरा दिन हो गया अन्न खिनाई के मुँहे में। अरे पहले बात सुना, अन्न नाई गब ना, फल फ्रूट तो गब। कुछ ना गया है जे गाड़ू झूठ बोलबा। अरे ससुर, अपना खाए साँड़ भा बाटा है, खंभा एस बेटी हमरे मारे एकदम सुखाए कांटा हो गई बिया। कांटा ना करे, बड़ेर हो गई यही ने। बाबू, अब मैं इनके साथ ना जाबे। बिटिया, तू जा जिन जानता हूँ, हे पता हो, बिटिया के हमरे ले जा, हमरे पेटी में जानता हूँ, काजू किशमिश रखे बाटी, ले जा खियावा बिटिया के हमरे। हमका तो कभो ना दिया काजू किशमिश। तोहई बिदा लाई है, हमें पता ना हमार बिटिया है कब आऊँ। जा बिटिया, काजू किशमिश बाटे खा लिहू और देखू ताला मार के अभी तू ले लिहू। ए, तू चला जाया, अब वहीं एक गिलास इनका पानी दे, पी के जाई। कहाँ जाब? जा अपने घरे। तोका हम बिना लिया जाब ना। हम ना जाब अब। हमरे तोरे बिना नींद ना आवे, ठीक बा? पागल है का? बाबू के सामने कुछ भी? अरे ससुर एकदम बरधाई है का ससुर? कहाँ केकरे सामने कैसन बोले बाटे? सहूर ना बाटे तोहरे। ए नंदोई, सुना, इनकर यही जाना। हम तो नंदोई है। और का होगा? इनकर दिमाग हाँ, कटकटाहू नंदोई है या। ठीक बा। बिटिया तू जा अंदर खा। हाँ, हाँ, जाते हैं। काजू किशमिश सारा खाए लिहू। का खाई? कुछ ना खाई है, चलो ए, तुम्हारी। चल, मालिक, छिन भाभी। हम खाब। कहाँ तू खाबा? जहाँ तू चलबो, वहीं चलब। तू भैया, पागल आओ, आओ। बना। पहले बाबू बात सुने, हम इनका ना एक पल ना छोड़ित। अरे ससुर, हमेशा बांधे रहबा अपने एथा में। हाँ। हाँ? जानता हो बहिनी, तोहार बाबू इतने चालाक है ना, पैसा मांगे तो पैसे ना दे हैं। के हमरे पैसा मांगत क्या? का करबू? अरे बहिनी, हमें जरूरत रही नहीं, ना। बताओ पहिले करबू का पैसा? हमें बताओ। साड़ी ना आई रही। साड़ी ना रही, पहनत यहाँ नहीं, नहीं साड़ी, वो गाँव में यहाँ देखा फटी फटी साड़ी पहनत यहाँ। तब वो बाबू इतना नीक नीक साड़ी पहनावत है तू। अरे तोहार बाबू कुछ ना पहनावत है, नहीं, हमार माई दे है। माई नहीं, आग चार चूल्ही, हम जाते बाबू घरे में। जा, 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 ए, खा। ए, रानी, हम का रानी? हम आऊ खाब ना काजू किशमिश। काजू नहीं, चार चूल्ही का तो खिया तो मुँह जल जाए तोहार। हाँ, हम आग खाए लेब। हाँ, आग खाबा? हाँ। रुको, घर में आग लिया। लेके आवा। हाँ, लिया, रुको। रुका, रुका, आग ही खा ले, तब चलता ही। अरे ससुर, एकदम पगलेट, यहाँ का बताए तो का, हियाँ आवा। हम ना जाब, हम आग खाब। अरे बर गया बा, मुँह ना झाउस उठे। हाँ, हमार झाउस है दे। चला आवा, कहाँ से कबोधन जिन कर हमसे। कहाँ यहाँ चलता है? आवा, हवा देवा दे तो हैं। आवा दामाद जी, आवा। कहाँ ले आई चलता बाबा? अरे आओ, बहुत जरूरी काम बाटे है। अरे कौन जरूरी काम बा, कुछ पता बा? अरे आओ तो पता चल जाए, आवा। का पता चले? अरे अउबा तू कबोधन के है यहाँ। हाँ। हम कहते कहाँ ले आई चलता है? आवा चलते बगी को आवा। बगिया में का करबा, सियार उआर त ना बे? अरे ससुर, साँड़ ऐसे का सियार डरात है? हम लील गाय के बहुत डराइत है। चला हम बाटी ने। वैसे लील गाय से तोहू लागत है। तू ससुर के ना ऊँट से कम बाटा, तू ऊँट से लागत है। बाबा यार ऐसे बोलबा। आओ दामाद जी, आवा। बुढ़ऊ जानते हैं, बिल्कुल हमका बर्दाश्त ना हो, तो कहाँ ले चलता है, बताओ पहले हमका। देखा बेटवा, ई जौन बाग देखत है ना, हाँ, हाँ। आरी बगल जौन खेत खेतहरी बाटई है, हाँ। ई सब जानता है? हाँ, कुल तोहरे है ने? नाही बेटवा। तब? आपन ना होए एक्कौ, हमार फिर? एक्कौ कुछ ना होए। तब केकर है? ई सब आन का है है। जब आन का तब का देखावे ले आई, अब हम भाग जाब। अरे रुका सुना। हाँ। जानता बेटा, तोहका इबने कोने लाई ही जानता है? हाँ। घरे में एक दाना पानी कुछ बा नाई खाए भरे के, जानता है? जैसे बिटिया के लियाइ के आई है ना, उसे लियाइ के चला जाए घरे। जब तोरे कुछ खाए पिए घरे में दाना पानी बा ना, कैसे जियत, तब तक मर गया होता तू। अरे हमसे जानता है, केहू के हियाँ से मांग मांग ऐसे खात ही है। हम तो रिश्तेदारी निकल जाइत, कतौ कतौ चला जाइत ही हम। अच्छा, तोहार का मतलब, अपने मेहरारू को हम लियाइ चला जाए? हाँ, हाँ, बिटिया के लियाइ चला जाए, जहाँ जानता है बड़ी बदनामी होइ जाए। तू जानता, तुरंत चला घरे, हाँ। नहीं लागे, हम अपने मेहरारू को लियाइ चला जाब। अच्छा, ठीक बा, आवा। चला आवा तो पहले बताओ, अगर हमका का पता तो यहाँ कुछ ना आइबे। जानता, यहाँ गरीबी बा कि कमाई वाला, देई वाला नाहीं है। हाँ, ठीक बा, आवा। हाँ। आवा, बैठे। ई हड्डा खटिया रखवाई दिहे बाटू माई। अरे बिटिया, ये इतना बढ़िया हवा लागत है, तोहई बिदु रखवाए है। हवा लागत है, ई चार मनई आवत जात है, दुआरे नीक नाहीं लागत बैठा। और रच के आगे घसक। कहाँ घसकी? अरे रच के घसक जा, का दे। इतना ऊंचा हरे खटिया रखवाई दे, हमरा गुस्सा लागत है, जानू ना। अरे बिटिया, ई कुल बहरवा। नीक के झाड़ू बार स्ट्रेट करवा बाटी में 10,000 रुपया लगा बा। अरे तब तो ऐसे चुरैलियन की ना एकदम छितराना ही रहत है। तो है ना। कहा तही? का? मार एकदम तो दुबराई गया है, सोना ऐसा एकदम गल के देखत है, माटी हो चली जात हू है। हाँ, तो हुआँ मैं बैठा काजू बादाम पियावत रहन का रोज रोज? तब का करत रहन, खटावत रहन का तोहसे? का डेली काम 4 बजे रात ठोए ठोए करवावत रहन। अरे राम रे बिटिया, तू ना, अब तू ससुरे जवन है, दुइये चार दिन रहा कर, बाकी एक तू ही हमरे हियाँ रहा कर। कोई जवन पगला बाटे, एक ही पीछा छोड़े। अरे काहे के ना छोड़े? पीछे पीछे लगा रहा दे। नाही, ओका बहकाए दहु ने। जाइत रहू, वहाँ लड़कियाँ देखा सब जनी आँखी खोल खोल के, जनी का देखू, आगल पागल से बियाह करवाए दू हमार। अरे, आगल पागल थोड़ी ना है यू। हाँ, तो कहाँ सरे खाए का? और तनी एक दिन उनके साथ रह, देखा, पता चल जाए। हाँ, तो उनका मनाए चुनाए ले, अउ आज तू ही रहा, तोका हम बहुत काजू बादाम पीस पीस खियाउब, और रच के मोटाई जे कादे से। हमरो तो मन नाई करत हुआँ जाए ससुरे। हाँ। काम पड़ा तो के जाए, 4 बजे रात हमारे ससुर नदी गड़ा, पतोहिया, चाय ले आओ। कुल देह से एकदम तबे तोहर करियाइन जात बिटिया हो। हे अम्मा। का हुआ है? बिटिया के त गजब सेवा करे बैठी हुआ, अउ हमरा कबहू बार ओर झारे रहू। अरे तुम्हार बिटिया हुआ, तू पतोह हुआ हू। हाँ, बिटिया बदे काजू बादाम ताला मार के धरे हैं ताई के। ई चुड़ैलिया कहूँ ना कहूँ से कान लगाए के ना सुनत रहत है कि माई बिटिया के बीच में का बात होत है। इनकर बिटिया सोना है और पतोह माटी है हो। चलो तो खटिया बिछा दे तो सोबो, हमार महतारी सारा काम करे बुढ़ाई दाई। हाँ, नहीं बुढ़ाई दाई, तू आई हूँ खाए बदे। नहीं तो तोहर मुँह शकल देखे बरे आई का? हम जौने चीज मांगब ओकर बदे नहीं आई देही, बुढ़उआ और एउ। तू हमरे बिटिया से बाजे आई हू? बाजे नहीं आई, वो देखत ही। का देखत हू? बिटिया पतोह में फरक। हाँ, बिटिया पतोह में फरक रहबे करत है, तू पराए घर से आई हू। पराए घर से ही बनाई बनाई हम खियावत आई, ठूसत आत गए बैठ के, और पराया करत ही हो। जैसे तू चपतिन ना बाटू, वो अकेल खाती है। नहीं, तब तू रह चापा के। हे सुना, जितना तोका ना हमरे ही घर में सुख सुविधा मिल जाता है ना, कहूँ और गए तो चार लात मार के भगाई देते हैं। भले ना पूछत। करिया कलूटी। हाँ, करिया कलूटी भले ना पूछत पागला तोहका। हे, हे। तबे छुछुआ चलियो, छछनरियन की नहीं ऐसे, ऐसे करत। तोरे नैहरे वाले तो जैसे तोहरे बरे रोज टाठी टाठी लगाए रहती ना। हमरे नैहरे वाले ना सही हैं, तोहरे की नहीं, नहीं हैं। एक्चुअली का कहो फोन ना करते, बिटिया मर गई जी। हाँ, तबे फोरे आई हूँ। हाँ। कौनो पूछबे नहीं करते, का जइही नैहरे। बोलाल भाई, तू चली जा, जा कुछ। जाइत तब नैहरे, फोन करके लपस मंगवाई लेबू, खाना बनवा हम नाई मंगवाई ले, जौन तहार भतार बाटे, ऊ कहत माई ओका बोलाई ले, वही रे, बहक जाए। बहक जाए। अब की जाबे त ना, अउबे नहीं करबे, हाँ, बने पोए पाथ के खाऊ, इनका बोलाई लेहू। ये तो बटवाई के है, तू जा, तू जा, 2-4 साल में नैहरे में रहा, घिन्नी घिसा ना, तब पता चल जाए। जितना का है तू खाबू? खाब तू तो यही। काजू बादाम खियावत ही हो। नहीं, तार मुँह खियाई। ला तो का, तो काम बनाई खियाउब ना, हम बताई देते। अपन आई बाटू, तोहर माई बनाई खियाई ही। तू का, तोहर बाप बनाई खियाई ही, तू देखत भर रहा। के हमार बाप, हमरे बाप के ऊपर चढ़ू जिन बताए ना, ना चुनकी उचार के मारब। रुको, मैं तो छोड़ बा। उचार चुनकी, उचार। ना, आवा। उचार चुनकी। उचारी? हाँ। ला, उचार। हे, हे, हे। उचार ले भाई बूढ़ा। नहीं, नहीं तो। कादे से रहा रच के। का करे बाप के ऊपर चढ़त ही? माई भाई यहाँ एकदम से। तू माई बनी हो, ये चढ़ के बाज आता हो, ठीक है? तो हमार नैहर में जाओ, जैसे बाजी तो हाँ, तू तो नैहर माइन बनी हो। हम तोहका बोलाए हैं। ठेकान नहीं लागत। नहीं, तू तो हमार घर ठेकान लगवावत हो। तब छुछुआत किया हुआ। छुछुआत हो, अपने घर दुआर के हुआ ना, जैसे तोर भाई बाप मर गया ना, कुछ तो नहीं समझत के कोनो भाई बाप पूछ। तब तोहर महतारी ये काजू बादाम छुआर मुनक्का धरे रखते। बिटिया आवे खान काजू बादाम छुआर मुनक्का धरे। देखा। चराना मेरा काम है। हमरे औकात बा, काजू बादाम अपने बिटिया खियाई थे, तू अपने बाप से मंगाइल, तू गांठा हुई भीतर भीतर, हम देखे नहीं आउबाई। हाँ, देखे नहीं आउबाई। तो कब बने के ना चपवा बूढ़ा, तब मोटाई पचे, तब जानबू। अच्छा। अच्छा, बने जब खाबू, तब पता चले। इतना दिन नाई हम बने खाए रहे। हाँ, बने खातू ना। 4 दिन से, 4 दिन सुतरी नहीं। मारो ना, लिपस्टिकिया गिर जाए कुल झर के नीचे। हाँ, माऊ एक झापड़ मारब ना, जई बार बाटे कुल सोंडा होई जाए, नीचे गिर जाए। सोंडा होई जाए। ये देखा, ढेर जवन है ना, चपर चपर जिन बोला, जा जल्दी से खाना बनवा, हमार बिटिया भूखान खाए, जा जल्दी। हम ना बनाउब भाई। जाता हो कि नहीं ऐसे? हाँ, जाता है, लेकिन बनाउब ना तो बता दे। कंकाइन भाई बे ना, जब देखा तब चल, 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 चल करत रहत के मुँह ना पिरात डाइन के। का दीदी, कब आओ हो? हाँ, खुश रहा। कब आए का? 1 घंटा हो गया। तू कहाँ मुँह मरावत गया? केस मुँह मरावत गए? तू केथा बदे आओ हो? तू भौजाई होई गई है का? भौजाई ना होई गई है। केथा बरे आवा जाते? देखा, हमका से खाए बदे अटते नहीं, हम तो हुआँ पहुँच गए, बाबू के पता न कैसे कैसे लावत है न कमाई के। हे भगवान, मतलब ये सबके तकलीफ हमहीं से है, तो मम्मी हम चली जात ही, ठीक है? अरे हाँ, जा। बिटिया रहा। तू माई बहुत बनत हो। तू बहुत दिन मलकियाना पुजावा। भले। दिन भर घूमत रही, यहीं कतौ संझा से तो मलकियाना पुजावे लगी। मलकियाना पुजावे लगी, हम तो खाबे आपन हिस्सा खाना, चाहे तू पावा चाहे जिन पावा। हाँ, जा। हाँ, जा। देखो, ये हमार समय रहा ना, कबो ओठे पे लिपस्टिक ना लागत रही। का देखा, चोंच लाल के घूमत है गाँव भर। नचनिया निक लागत है ना, निक लागत है। हाँ, नचनिया हऊ ना, ई बड़ा निक लागत है। ओका करे में बहुत तेज रहतिन। काम अब है, एक कहि देना तो जांगर ना खियाई जात है इनकर जांगर। कहीं हमार मूड़ पिरात है। नहीं, मूड़ ना पिरात है। यू अगले साल बियाह कइ खेद दे, जैसे हमारी 14 साल के रहे, हमार बियाह कइ दू। नहीं ना, इतना जल्दी थोड़ी ना जाबे, अब यहीं रहबे, देखत रही। जाबू तब तोहर बियाह होई। हाँ, देखत रहा, बियाह अच्छा, जा, जा, जा जल्दी में। चले जाओ ना, तोर झोटी के को बात छोड़ब ना, कुल मुंडी कहीं ना तो ही हम। माई इस बोलत यहाँ जोन तू। एका का सहूर सिखाए हो माई? अरे बिटिया, का बताई, एका केतनो कहा नहीं, लेकिन बहुत जौन है मनबढ़ बाटई। मनबढ़ इतना होइ गई है कि का बताई, कहाँ गए हो ना, देख गाड़ू ना दिखाता है। लागत है वो कहूँ गली गली घूमत होई, कहूँ चक्कर काटत होई। जे देखत होई का कहत होई कि उनका घर के दामाद बेइज्जती करवाए देत होई एकदम से। अरे बिटिया, कुल टेंशन तू छोड़ा, चुप मार के खा पिए। का खाए, चार चुली का खाई का? चलबू कहीं बैठी रहबू? जा तू, हम यहाँ आराम करब। सो आराम करा। जीव तो जार देत गऊ, जब से आई देखत है केहू जनी ना अच्छे से प्यार से बात करती है, सब चाउं चाउं पाँव पाँव का मुड़ चढ़ी यहाँ। हमू जाते आराम करे, वहीं पगलूत बताऊ। ए, ए, उठा, उठा, चला, चला। के आटे मर गवा? अरे, चीन्हे तो नाहीं हो। नींद खराब कर दे। पगला फिर नाहीं के। कहाँ हो? हियाँ सोवत हऊ, उठा, चला घरे, ठीक बा? घरे, अपने घरे त आई है, और कौने घरे चली? तोहरे बाबू के जानते, तोका खियाओ घरे के नाहीं ना अन्न दाना, ठीक बा? तो हम का खियाई, चला घरे। के कहा त हमरे हियाँ मार खाए पिए की फराद बाटई। बात सुने पहले हमार, का भी फराद बा? तोहार बाबू जौन है ना, लइगन हमका आड़े हुआँ बागी में, रोवे लागन हमार मूड़ पकड़, गोड़ पकड़ के। कहतन, "बेटवा, मैं कुछ बा नाई, जौन है हमरे बिटिया के लिया के चला जा।" जा लेके आओ बैग। का बाबू? अरे, झूठ बोलते हैं, पागल है, जानता हूँ बिटिया। इनकर मन नाई लागत है, ये तू जा इनके साथे घरे। जा तुरंत बैग लेके आवा। आग लागे जाए, 2 दिन, 4 दिन नैहर में सुकून से ना रहे के मिले। बैग लेके आओ बस, जा लेके आओ तुरंत बैग। चिल्लाया जिन, ना कपार कलाकारी करता तू। कलाकारी का हो? अबे बागी में का बोला है? अरे तो बेटी जनवाई दे, गरीब है, है। हाँ तो जनवावा ना, ठीक है, लेकिन बड़ बड़ बोला ना, जा घरे तू अपन काम करा। लेके आओ बैग, आओ बैग। ला, ला, ला। चला। कजनी कानी बहुरू झूठे बैग लेके चल देन, ना कुछ बा ना कुछ। आवा। जा बिटिया। जाई बाबू। हाँ, जा। पक्का जाई? जा, जा। कुछ 100-50 बिदाई। अरे बाद में दे देबे, जा। बाबू दे दे 100-50। अरे जा तू कब? तोहार बाबू हन भिखमंगा, कुछ बा ही न का दे हैं। चल। उ देते न बाबू, तू ना होते तो नी बहुरू।